है। रोज पी पी के पिया तू, कहाँ से होई बहिन के शादी? कैसे ना हो? पियत रहे, जब कहाँ पियत रहे रे? और का? लड़की का अपन शादी करेंगे? जिंदगी झंड कर दिया दारू पियत पियत। तोहरे बस के रही तो बियाह शादी ना होई। ना, ना, कि हम करे झंड हो जाए। अब देख ले, हमार खेत नुआ रहा। कुल बेच के हमने जाति करे। हम बेचम ना, तोहन का है बीच में बोले? काहे तू बेचो, हमने के दावा ना असली हकदार हम आइला। अब जिंदा आइला, मर जाब तब करे शादी। अरे करा कब बहिन, कपारे पर बोझ है तो करा लप से। अबे बोझ है के लिए, मैं कन्नी बड़ी बड़ी हो बे। अरे काहे ना, शादी बियाह करे लायक हो गल हो। शादी बियाह करे लायक होई के लिए। फिर हमें बताओ तो हम ओकर बाप है, हम ना जानती। अरे जनता तो ऐसे करता। और का? पूरा घर जमीन अमीन कुल खेत एत के बेच दे। उन्हें लड़की के शादी करब हम। मुँह चला, चल। चला, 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 हाँ। चला। पहिना कपड़ा लत्ता, तैयार हुआ। हम कपड़ा पहने आइला, कपड़े से हम नहा धो के तैयार आइला। चला, झगड़ू घरे चलेगा। चला। चला। परियावा। चला। परियावा, झगड़ू घरे चलेगा। साला बपवो जात बा, का करी यार, बपवा तो और जाए हुआ छैयट न करे बपवा। हाँ, पी ली ते मैं छैयट वही होवे लगी। हाँ। ला भैया, जब बाप गिरत है, तो वहाँ जाके पूरा एकदम का करिए? जा रे, चला, हम नहीं चले जा। बाप बेवड़ा है। गिर गया तो बपवे के छोड़ देवल जा, कहीं सुताए दी, चलल जा हमने साइकिलिया से। ए बहाने चले, फिर हमने चलल जा। बस का तू उठावे, तू ना उठावे, ते चल। अबे कहा तू अब सही है, तबे नशा में है, तू आ जाएगा और का करबा? नहीं, हम चल बताओ तू। चला, अब इतना जाने के बाद बैठाला गिरा दा, हमने चलाई, तू बैठा आराम से। ये घरवा है, चला चली। चला। हाँ, चला, ये घरवा, चला, चला। ये भैया झगड़ू के घरे जाए के है। अच्छे बा, ठीक बा। सुहागरात। ए भैया, झगड़ू के घरे जाए कहो। चल, अरे, बोल, फौजी वाला। हमारी यही झगड़ू को लड़का बाबू गए हग्गे। का बात है, बतावा? अरे भैया, गवैया देखिया लई। अरे, बाबू लड़का। गए हग्गे, हमारी लड़का है झगड़ू। आओ, बैठे, जब पानी आने दिया। बैठे, बैठे। हमारे बाबू कहा था, तो पानी आने मिली। ठीक है भैया, तब जो हाथ बैठा, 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 का निकल जाएंगे। का हो? का हो? हाँ। जय राम भैया, जय राम। अरे तेरी माई आई। ये हमारा लड़का है। ठीक बा भैया, ठीक बा। अरे दुल्हवा बड़ा बढ़िया बा यार, लइकवा ते। बहुत सुशील है। कमाई उमाई करेला भैया? कितना पावेला महीना के? महीना के 20,000। ठीक बा। कौन कंपनिया करेला तू? बिस्कुट कंपनी में। अच्छे। कहाँ करेला? अरे कमासुत। हाँ, काम धंधा करे वाला। कितना तक पढ़ले हुआ भैया? 5 तक ले। पाँचे तक पढ़ले हुआ? 5 तक ले में कहाँ कहाँ जीबा मरदो तू, हाँ? अरे यार, अब है पढ़त ही और बड़ा और मतलब 10 में 20 में जा, तब ना पढ़ के अब है तोहर शादी करा दे, मेहरारू एक भाग जीबा। 10-20 हजार रुपया कमाए तब ना सदिया होई। 5 तक ले में कोनो नौकरी वोकरी ना मिलत। जय राम झगड़ू। जय राम, जय राम। अरे बेटवा, तोसे ना करी, तोरे पापा से करी। जय राम झगड़ू। और का हाल बा? ठीक है। कैसन गवैया जुटा हन हो? यार, इनको देखे। के के देखे आल हन? लड़कवा के। अरे ले, आ राजा, अब तोरो मुसर घूमी, अब मजा आई ना? और तो केकर लड़की, केकर घरे खाओ लड़किया? ए, इनकरे घरे के। तू के है? हम? हाँ। इनकर भाई हैला। अच्छा, तबा तू देखे साफा बांधे है, पगड़ी बांधे है। हमार यादव जी के लिए साफा चलेला। अरे राम रे राम, हमें पता ना रहा। हाँ। तब देख ला लड़का कैसन बा, देखा था? हाँ, लड़कवा बढ़िया बा। अब ओकर आगे बढ़ावा, तू ही सिस्टम समझा। आगे। देखा भाई, लड़का हमार 20,000 कमात है। ठीक है, और सरकारी भी काम करे चाहत हो और ओकर नौकरी लगे वाला हो। और भाई नौकरी लगा ना, जौने दिन नौकरी के लग जाई, तो एकर कम से कम पगार 1 लाख रुपया होई। 1 लाख रुपया महीना। हाँ, अब ये जान ला लड़का के हुनर कितना हो, लड़का 5 तक पढ़े हो, ई जान ले, लेकिन यही हमरे स्कूली में परियावा, मध्य परियावा में स्कूल में पढ़े हो। और एकर पढ़ाई लिखाई नंबर, सोचा 5 तक पढ़े हो, लेकिन एकर पढ़ाई लिखाई में बहुत आगे होई। और ई बहुत कुछ करी अपने जिंदगी में। तब एकर शादी करे के हो, जैसे अकेले में बतिया ला, अगर हो तो भैया, गणित आवेला? पूछ ला। गणित। 2 के पहाड़ा कैसे आवेला? 2 के 2, 2 2 4, 2 2 6, 2 2 8, 2 2 10, 2 2 12, 2 2 14, 2 2 16, 2 2 18, 2 2 20। देखा? लइका तो भैया बड़ा बढ़िया बा यार। बतियावा देखा लड़का, ए, जौन जौन पूछा तन तवन तवन कुल बताए, ठीक है? अपने अंदर के बारे में मत बताए, जौन त लड़की लेके भागा रहे, ठीक? हाँ, बतिया ले। तो हंसा जिन झगड़ू, हम आवत हैं। लड़के बा, बाकी 1 लाख रुपया तनख्वाह तू पावत है यार। घरो दुआर तोहार देखेला बढ़िया बा। अरे, ई का घर दुआर हवे, कमाए धमाए का और बड़वार बनवाई। नशा वशा नाने करता? नहीं। सही बताया? सही बतावा। फिर आगे जाके लड़की देले के बाद आगे जाके भोग उडंड करा। सतावा, मारा पीटा। अब खाना व्यवस्था करा रहेला। ठीक है भैया, ठीक बा। हाँ। ए, तोरो लड़किया कुछ पढ़े अड़े आइन? लड़किया तो हमार बाबू 12 तक पढ़े ही हो। ते मौलिया तो मार तो इंटर पास ही हो। का करल? अरे ऊ डॉक्टर ही हो। डॉक्टर है, डॉक्टर है। ओ है। अब भाई तो बात चलत है। हाँ, हाँ, लड़की के बारे पूछा था, तो लड़किया कहते अरे कौनो ठीक है भाई ना हो। जाने, अबहीं कदा ठीक कुछ ना हो। हमार बाबू दहेज लेइहैं। बोल दे जौन बात है सामने। देखा बे, कुछ सही ना, हमार बाबू दहेज मांगिहैं तब शादी होई। कन्ना दहेजवा देवे कोई भी। दहेज कम से कम 5 लाख रुपये देबे तब शादी होई। कहीं से लड़का के सरकारी नौकरी मिले वाला हउए और फार्म भरे हउए, जाने? और जहाँ एके नौकरी मिल जाई तो ई जाने लड़किन के लाइन लग जाई। सही बोले ना? लाइन लग जाई। सही बात है। हाँ। अगर हमरे, अरे भैया के बिटिया के अगर कौनो गलती उभल ने, तब काट के मूड़ी गर्दन दे देब हम। कुछ ना होई तोरे बिटिया के, बतात ही ना। हाँ। ई पूरा सलाखों पर रखी, सलाखों अपने आँखी के पुतरी में रखी ना बच्ची। सुना? अच्छा। बोलता ना, हाँ। हाँ। हाँ, बोला कर। लड़कवा तो सुस्त बोलत बा। कहो संतोष भैया, 5 लाख के तो दहेज देवल जात है। हाँ। जैसे लड़किया कोनो तकलीफ उकलीफ भयल, हाँ, इनकर तो मार के टिंगा फाड़ दे। हाँ। निकालब लाठी ने, तोड़ देब अद्दी पजली। चला, लइकवा बढ़िया बा, दे दे। लड़कवा के देख ला घर दुआर, पता ना सरवा झूठे ना बोलत है सरवा। हाँ, अगले बगल पूछ ला। हाँ, चला दुई दिन, लड़कवा सही है कि चार पाँच दिन पूछ ले। लड़कवा झूठे बोलत होए। ए, जाना तू का, पैसा कमाए भी सारे बहुत झूठ बोलते हैं। अरे अगल बगल से पूछ ला, हाँ। घर दुआर देख ला। चला देख ला, केहू से पूछल जा, केसे पूछल जा, बाकी झगड़ू से पूछब ना। भैया हमसे पूछा। झूठ बोलत हन, 5 लाख के दहेज। अरे अगल बगल से पूछ ला। भैया हमसे पूछा, हम बताई। कहो ये बच्ची यहाँ बा। सही हो कि खराब है? सही है भैया, उ नौकरी कमाला सवा 20,000 के महीना। कहीं फसल दगल ना ने भैया? नहीं भैया, नहीं। फसल दगल ना हो ना भैया? हाँ भैया, हाँ। अरे भैया बताई ना, सरवा एक दिन ना सरसोइया में पकड़ाल सरवा, लड़की लेके भागल, बहुत मार मराल यार। सही में भैया? हाँ भैया। झूठ नहीं बोलिए भैया। हाँ भैया। अब देखा सरवा कैसे मारी ला। हाँ। अरे दा। ये कुल पते ना रहल हमने के ई बात। अरे भाई, हमने जात रहे 5,000 लाख के दहेज देवे। भलुक तू आके बता देला, बचा देला। तू 100-150 रुपया फ्री देती है। जा, जा भैया, जा घरे जा। अबे जा लड़का के डंडा ले ला भैया एक आखे।